तू चला ड्यूटी, कौशकी हम चली ट्यूशन छोड़ दे। ठीक बाटे, चला ठीक बा। चला ठीक बा। ठीक बा, चल, चल, राधे राधे। राधे राधे। चलो कौशकी। जल्दी से। ए दुबे भैया। हाँ सत्या। हले, ये चबिया ले लेता, हम जाते ही अपने बिट्टी के ट्यूशन छोड़े। अच्छा, अच्छा, रूमवा का? हाँ, ये रूमवा के चाबी हो। अच्छा, ठीक, उपधिया भैया कहाँ गए? ड्यूटी गए हैं। अच्छा, संजय यहीं हैं। हाँ, हम जाते इनका ट्यूशन छोड़े तनकी। 2 घंटा लग जाए आवन तो, है ना? हाँ, 2 से 2.5 घंटा लागे। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, जा, हम देखब, कोनो बात नहीं बा। मैं कुछ कामो बा ना बाहर मा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, जा, जा। चल बिट्टी। No, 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 no. ए दुबई, हे, यहाँ देखा, चाबी मिल गया उपधिया के रूमे के, जानो? उपधिया भैया ड्यूटी गा है, वो यहाँ संझा, और उपधाइन जौन बा है, सरत्या जौन बा है, गए हैं बिट्टी के छोड़े, 2.5 घंटा कहीं नहीं आउब। एक काम करा, तू फटाफट जौन बा कुल तैयारी बनावा, सब्जी पूड़ी बनाइ ले, पनीर पूड़ी बनावा, जौन बा दाल चावल बनाइ ले, 2-3 दिन भरे के, फट बनाइ ले। और बाटला हम लेके आवत है उनकर, जाना? देरी जिन किहा, फटाफट करे जौन बा है। ऐसे भगवान जुगाड़ जौन दे, अधीर जे रहू, कैसे बनाई, कैसे खाई जौन बा है, 2 दिन भरे के जुगाड़ होइ गए, अब टेंशन जिन ले। अभी मजा आएगा ना भिड़ू। बड़ी माई भरा बा है, बताओ है, यहाँ बाटला भर भर रखे हैं कुल जने, यहाँ हम परेशान है खाना खाए बिना, 2 दिन से कुछ खाए नहीं है। दुआइन, ले भैया। No, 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 no. 2 hours later. ना बन के जौन बा भैया, फटाक से लगाई दे ना, बस सत्या आई जाइए, 2 घंटा के बाद कहे रहे ना आवे बिना। आवत नहीं, केवड़िया तो बंद कई के आई ही, देखा। लगी गया। अरे, दरवाजवा कैसे खुला बाटे? घरा के खड़बड़ावत है, के आई? अरे, का हो? का भैया उपधिया? तू कैसिया में हमरे का करत है? अरे यार, कुछ ना करत है, जौन बा है, हमरे एक रेगुलेटर खराब होइ गया रहा है। हाँ। वही सोचा तोहार रेगुलेटर बार के ले जाई, चेक करी, देखी हमार सही बा कि ना बा भाई, और कुछ ना करत रहे भाई। अरे राजू, नहीं तोहार रेगुलेटर अबे तक ना खराब रहा, और आज तोहार गैस के रेगुलेटर खराब होइ गया, एक तो खुदे गैस ना आई बाटे, तू ये कुछ लागत घपला के बाटे। अरे यार, कुछ ना घपला, तोहार पड़ोसी है, तो इतना विश्वास ना बा है, जौन बा है कि कुछ घपला करब जौन बा है। तो देखा, गैस के भाई इतनी किल्लत बा ना कि केहू के ऊपर भरोसा ना किया जा सकता है। और तू अगर देखा, हमरे में गैस ज्यादा है, तो ऐसे ना बची बाटे। तोहरे में कहाँ ज्यादा गैस तोहरे ऊपर राजू भरोसा के हम चाबी देते तो तू यहाँ घरघुरवा कर दे आए के। नहीं, नहीं, कुछ ना कह रहे उपधिया भैया। जा, अच्छा, भाग, जा, जा, हटा। पहले देख, बताओ, देख लिया का यार, अब तो बड़ा बवाल है, शंका करे जरूर जौन बा है। भरर भरर करत हैं, पता ना। अरे माई रे। का कहे? तोहार खतम होई चाहे न खतम होई, हमसे का मतलब, हमार काम होई गई, एक हफ्ता भरे खाना बनाई ले आई, जा। करा शंका ज्यादा से ज्यादा न देबे चाबी और का। जा, हमार काम होई गया, हम जात हई अब। किस दरवाजो खुलवे आई गइन का? कौशकी के पापा? का हो? आई गए का बड़ी जल्दी? अरे आई गए यहाँ, वो पहले दिखाई है का होबे। काहे गुस्सात है इतना? अरे, यहाँ तू चाबी केका दइ के रहू, देखत हूँ दुबे महाराज के, यहाँ कांड कई है। का केहेन? आज काजिन का हुई रेगुलेटरवा में हर बार करत रहे, तो काम आज ये देख ले, भागे निकल के। हाँ। तू हेलमेट और बैग रख के और रख के एक एक सेट करा, हम गैस जलाई, देखी बची बा गैस कि खतम होइ गई। हाँ। आजकल के ऊपर भरोसा करे लायक ना। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। जौने मनई चाबी दे के चली जात हू, तो का और केहू ना मिला चाबी देबी ना? हमें का पता उनके मन में इतना पाप है। चला, हाँ, बिट्टी, पकड़ा बिट्टी के। चेक करा। चेक कर, देखा तो। रुको जरा, सबर करो। ले, गैस ये ना। खतम होई ना? बक्का से बूती है। देख ले, ये या ही का, देख, बहुत चाब हुई। अब ऐसे गैस ना आई है, भूखे मरत जैसा। बतावा, ले गया, वो तो अपन काम कर ले, काज 2 घंटा पता नहीं का बनाए होंगे। चला, उनके पहले घर हम देखी का बने, हम जाते उठा के लेके आई। हाँ। बने तो हमारे हैं। बतावा। जाते उठा ले। गैस के मारन जौन है, ले जाके बताओ, 2-3 दिन से, कई दिन से इनका देत रहो चाबी। अरे, और नहीं जात रहन, दुई तीन एकर मतलब हफ्ता से लग जात हन, तो तब से बनौते हैं, तबे तो कहा थे इतनी गैस रही, इतनी जल्दी गैस खत्म होई है। बतावा ना भैया। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। और मंगल का दुबे भैया? का सरिता, आज? खाना तो बनाई ली है। खाना बनाई लिहा? हाँ, लेकिन बहुत बढ़िया की है। अब हम सब है ना, आपके यहाँ आई खाबे, है ना, हमरो सबके राशन पानी बचे। अब जब खाए लागा भैया, जब खाए लागा ना, तो हमहू सब बुलाए लिए। जब तक हमार से गैस ना आए, अब तोरे लिए खाब, का करब भाई, हमार तो गैस खतम कर दिया गए। अब हम सब भूखे मरी। गैस खतम होइ गया? हाँ, तो जब रोज 2 घंटा पे पकवान छनबा तो खतम ना होए? कई दिन से बतावा तू, ले चाबी तो है, कई दिन से दे जा। अरे नाही यार, बढ़िया कहा, रेगुलेटर चेक के देख ले, हमरे किचन में कितना खाना बना बा, देख ले। और तो देखा तो हमार डबल टब भर के रखा बाटे, टब भर के रखा बा, कुकर भर के रखा बा, कुल देखा दी से। चला यहीं बैठ जाए, सबे खाबे करी। सुना, आधे से ज्यादा हमार गैस भरी रही है। और आज जाके देखा भाई खतम होइ गया, एक ही हफ्ता में गैस खतम बदल। अब यहीं रही जाए। नहीं, अच्छा, जा, जा, हम बोलाउब तो खाई, नहीं, खाई। ना तो बोला, हमें विश्वास अरे नहीं। नहीं, नहीं, खाई, खाई आउ, खाई चला तो बोला लेब, ठीक बा? अब यहाँ बेला से खाए भाई, अब समझा। हम सब ना खाए हैं। हम सब तो ना खाए हैं। खाए जा रहे ड्यूटी अपना यार। अरे ड्यूटी है, सवेरवा खाए गए, बताइए टाइम भूख न लागे। अच्छा चला बोलाउब, देखिए हम आराम कर ले, देखे यार 3:30 बजे तक आराम कर ले, बोलाउब। अरे पहले हम सबके दे दे, हम सबके खाए ले तब जाए जाए, बैठा। चलो बैठो। बड़का चालाक बहन बतावा। अब गैस जब तक नहीं आई है, यहीं बैठा जाए, यहीं खा पी जाए हम सब। का बात बे, अब 4 दिन हम अपना के बने है कि नहीं, पचन के खियाई, पचे बड़ा चालाक। ले जाओ, ले जाओ, जल्दी, जल्दी ले आओ, ले आओ जल्दी। चालाक दिखाओ भैया। हमने